बेटवा हम पाल लेब, करिया का दिन हमरे बेटवा के। अरे तो लइया लग गया। बतावा, सूर्य निकल के कपारे चला आएन। अबे हमार बेटवा पतोह सोवत हएन। अरे आग लग जाए अइसन बेटवा पतोहू के। बतावा, जेकरे घरे में बूढ़ पुरनिया रहइ, ओका सबेरे उठ जाए चाहे। पहिले के बुढ़िया रहा, जाए केवाड़ी खटखटावइ लगइ, उठावइ लगइ, लेकिन ना, एक्खे हम बुढ़िया हई, कभौ बेटवा पतोहू केवाड़ी खटखटावइ ना जाइत हम। लेकिन तबौ एके पतोहिए के लाज आवइ चाहे न, अम्मा कब के बोलावत हईन, चली बाहरे। दुई आवाज लगाए, एक्कौ दइया बोलिन नाई। आज ही हमहू बैठी रहब, देखी कब हमें चाय पानी आवत है, आवत है कि नाई आवत। हम अब बोले बेकार बा। अब जेतना मेहरारू के बतिया बेटउआ के नीक लागे, ओतना माई के थोड़ू नीक लागे। कौनो दिक्कत नाई न, रहइ दे। ते अच्छे से लूस निया ना, काटो उटो जिन, हिलाओ उलाओ जिन, काहे कि हमार दिल बहुत मनइन जात है। चली, नया जमाना के हई बहुरिया, केहू से ना लजाइब हो, हौंफ के मर जइहें पड़ोसी, चाँप के रील बनाइब हो, हौंफ के मर जइहें पड़ोसी, चाँप के रील बनाइब हो। ना अच्छा बना। भूख ना मेहनत करे। तू का? जाए दादी से मांग अपने, समझ नहीं आई? चलो निकाल के दे। हाँ, जाए कपड़ा ले ले, तू खुद ही। हम ना जाब, तू चलो निकाल के दे। बताई? का बताबू? डंडवा कहाँ बा? डंडवा कहाँ बा, तोहर बताई। बहुत आई हैं। जाए अपने दादी से खाना मांग ली है। अब तू हमारी आँख देखबो, रुको तोहर बताई। कौनो मिला नाई निकरत है। का भा लल्ला, काहे रोवत हा? ए बेटउआ, काहे रो? भूख लाग बा। अरे भूख लाग बा, का करी बेटवा? हमहू बैठी है एक घोट चाहे बिना, न चाय दीन, न कुछ दीन। अबे तक तोर महतरिया सोवता। सोवत ना, नोई रील बनावत, नचनिया बनी है। रील बनवता? करे हे कुकुरा, कहाँ रील बनवत रहे रे? करे हे। कहाँ नचत रहे? करे हे। ई बताओ, जा भैया तई घरे में आवत है। कैसे घरे में जाइए? करे हे, कैसे घरे में जाइए? यहाँ। ए, अबे हम नाई बोलत रहे त एकर मतलब का? एक दुलारे के नात बा त ओकर ऊपर हाथ उठावत है। अरे अम्मा, का मारा मोहना फाट जाए तोहार। आपन खा ले। हाँ। का? तोरे लाज लागता? एक दुलारे के हमरे नात बा, तै ओकरे ऊपर झापड़ मारत है रे। ऐसे करबे, घर में से निकार के फेंक ही देब तोका हम। जाने, अपने बेटवा के ललकार के दूसर बियाह कइ देब हम। हाँ बूढ़ा, जैसे आपन करे वैसे दूसरे करबै करबू। तै हमें ताना मरबे? हाँ। ये बताओ, तै 12 बजे सोवत है, निक लागत बा? 12 कहाँ बजे, त 12 ढाई दे जा खा। कहाँ 12 घरे है, तो एको दाई कहेला, "अम्मा चाय पी ले"? काहे चाहिए नाई दे हमें? एको दाई अम्मा आई ना कि दुल्हन खाना बनावा, पूछ ले। हम घरे में आई, अब तोहर से के जगाई, हमें चाय दे, पानी दे। काहे हम जगावे के? हमें का पता तू उठ के घरे में बनाई धई दू आधी रात आई। हाँ, जाए बनाई खाए, अब हम आऊ बनाई ने, जाए बनाई खाई ले। इनकर देखा, गाला चलावे सीख ले हैं। जा लइके आवा। हम चाय लइके आवा। न देबे, न देबे खाना पानी। ऐसे जुबान चलाबू ना, माऊ कुछ न दे। जिन दे, आजू सा तोर खाना पानी न पियब। छु। हे। न पियब, हट। कहाँ आप जात हो? अब हम जात जहाँ जाई को, चल हट। हम जात हई, हाँ। खुदे आई जा, हम दादी, चलो, कहाँ चल जाओ? चल भैया, जा, हम चलब वहीं, तहूँ चले। अरे हे, चल। कहाँ जात हो? छोड़ दू, हमरे लगे रहे। हम तोरे संगे ना रहब। हाँ, हम खाना पानी देबे ना करत, हम तोरे लगे ना रहब। एक ठे बेटवा ओकर इज्जत ना कइ पउती, खाना पानी ढंग से देबे न करी, अपने तरफ खींचत है। तू करत हुआ आई के। कहीं बेटवा तहार संभाल ले, करिया होई हमार बेटवा। अरे तो लिया लग जाओ तू, दूध मलाई रगड़ दी है, तो साफ है जो होता है। हाँ। ऐसन करतब करत तोहर बेटवा तोहरे लगे काहे नाहीं जाता, कैसन करतब किहे हऊ, सोचा पहिले। हाँ, मार दे वो मोहिनी मंत्र ने। खियाए पियाए हो तो बेटवा तोहरे लगे रहा। हट, हमरे बेटवा छोड़। चल भैया, जहाँ हम रहब वहीं तू रहबे। जहाँ हम रहब वहीं तू। पानी जैसे लहर लहर आपन कमर हिलाइब हो, हाफ के मरी जइहें पड़ोसी, चाप के रील बनाए। करे हे, यहाँ से। खबरदार से हमरे बेटवा के ऊपर, भैया, तै चल, हम आवत है, चल, चल तै। तोहरे लाज आवता? का? हाँ? का? 10 बज के, बेटवा कुछ खाए पिए के देहू है? हाँ, तो तोहरे शरम आवत है, लिया जा तो घर से बाहर हाँ, यही घुमावे। मटकावत है वैसे, ऐसे, बड़ा ऐसे, नीक करत है। ऐसे, ऐसे, ऐसे ना। हाँ, इहे करू, इहे करू, पता न कौने घरे के रहू बैठाई, जौन हमरे घरे तू आई जाऊ। अरे जा, पता नहीं कौने घरे तू रहू, जौन यहाँ हम आई गए। देख पतोहिया, हमसे जुबान ज्यादा जिन चलाओ जाने, नहीं तोर बसुलिए से मोर ना देख, अब्बे कूचब, अब्बे कूचब, टाइम न लागे। आपन कूचला तोहरे न लागे। ओके, नतिया बोलाओ, जौन अबे तक सोवत है दुपहर। हाँ, देख, बोलाई बोला है। केवाड़ी बंद कइके सोवत या? हाँ। हाँ, पता ना होते कौन मोहनी मंत्र कई देहेस कि अपने बस में कई लेहेसी। भले ऐसे ही करब। कई ले, कई ले, हमार का जाए, बिगड़े तोर बिगड़े, हमार का बिगड़े, हमार कुछ ना बिगड़े। तू हमरे बेटवा काहे कइलू, अपने मोहिनी मंत्र में फंसाइलू हो? अरे ओकर दादी है, अब हमरे लगे आवत भाग भाग त का करी, भगाई देई ओका? अब हम उनकर मेहरारू है, हमरे लगे आतन तो मैं मार के, मैं कौन मोहिनी मंत्र वाली बात आई गई। ए भगवान, ई तो पतोह हमरे हाथे से निकर गई बा। ऐसी जुबान लड़ाए बेकार बाटे, टुबु टुबु लड़ा दिया। चला, अब हमरे कहाँ जात हऊ? हमरे पीछे लगे आऊ जिन। तो हाँ, ऐसे जाए दे, हमार गाँव भर बेइज्जती करबू। तो का करबे, हमें मरबे? नहीं। का करबे? बांध के रखा। बांध के रखबे? ऐसे हम एम्मे रखब। कुकुरी है, बिलार है, मैं बांध के रखबे ताई? अब जौन समझा नहीं, एम्मे रखब, एम्मे ऐसे। अपने भतारे के रखला, अपने नैहरे के रखला, हमें ना रख पाऊ। रख ले बूढ़ा। हाँ, वैसे हमें ना रख पाऊ। कहाँ तू जात हऊ? कहे कहत है पतोहिया हमें छोड़ दे, बुढ़ा जाई, हमार हाथ गोड़ तोड़वैया हो ना, तू घो बताई दे। नहीं तो हम जहाँ जात है, हमें अगर जाए दे। ऐसी आगे गऊ, हम तार हाथ गोड़ कुल तोड़ दे। अरे हमार नतिया भेज दे रे, उ कतहु चला गावा। हाँ, जाई। तू जा, हम लिए के आवत जा। हे भगवान, एकरे ऊपर भूत ऊत होई गवा का? तू भैया माफ कर दे, चला। चला। भैया कुर्सिया उठाई के ना, ऐसे मारब ना। अरे दुल्हन जिन मारा, अरे दुल्हन ये दिन देखे के बा का हमें? काहे ना? तू जब वो गाँव भर ये देखा दादी तो छोड़ देना है, हटा तो हमने दादी लगे से। अरे तू बोला, जा जा। करे हे, तो ज्यादा बोल का? अरे देखा ई बुढ़िया के, पता नहीं कौन मोहिनी मंत्र का जी उठा बेटवा हमें झटके लगा। उठ जा, उठ जा, तू तो छोड़ ही देहू। अरे ज्यादा बोलबे तू? हाँ, बोला। हाँ, बोला। उठा, गोड़वा तोड़ दे तुम्हार। सुन ए सासू माँ, दर कइलो न कदर। हटा। सुन ए सासू माँ, अरे दर। भैया, उठावा हो। हाँ, उठ जा। अरे राम रे, उठी नाई पावत है। गोड़वा तोड़ दे मार के हमार। ए, कहाँ मारे बूढ़ा, एक लाठी मारे? ए, तू छोड़ दे, जा तू, हम उठा ले। हमार बुराई रत कई दे बा। बैठ जा दादी। अरे भैया। लियावा अम्मा, गोड़वा दबाई दे। जा अपने पापा के बोलाई लियावा बेटवा, हमें बन नहीं मारे से। जा बोलाई लियावा। ए बूढ़ा, तुम चालबाज हौ का? नहीं पतोह, तो आई जाना तो वहीं चालबाज है। घबराऊ जिन तू, जैसे ही हमारी झोंकू ना, वैसे ही बांसुरी के नहीं तो लात मार के घरे से निकरवाई हम। ए बूढ़ा, अबे तो हम तोड़े नहीं रहे ना, अब तो हम बताई। मना करबू? नहीं, भैया रे। का हो दादी, फिर मारी का? तार महतारी हमें बहुत मारे बेटवा। हे बच्ची, का करे तू मारे तू हमें दादी के? हट जा तू। ए भैया, बच्ची तू एका मारत नहीं, चालबाज है। ना तू रह, तू चालबाज हऊ। ऐसे, ऐसे चढ़ाई बढ़ाई तो है तोड़वाई का। अरे भैया। अब ये दिन देखे के मार चश्मा दे, चश्मा दे। ले दादी। मारब दे। ऐसे कुछ भाई तो है भैया। अरे भैया, चप्पल से बोले मार। हाँ, ऐसे हमार के तोहार बेटवा तो है, तुम्हार बेटवा हमें मारबा? हाँ, मारब। अरे भैया। चला दादी। हाँ। तू का मार पड़ा तू? बस। चप्पल, चप्पल में सारा पीठ लाल कर देबै। इहे चाहत रहे, ये उम्र में जैसे तू हमरे बेटवा के हमरे प्रति नफरत डाल दे हऊ ना, वैसे तोहार बेटवा तोहे कूचे यार। हे अम्मा। अबे छोट के बा कूचत ना, हे अम्मा। बड़ा होई का करे? सुने। बनबू ऐसे ऐसे रील ना। सुने। ना? हम तो अपने बेटवा के संभाली ले, और जब तोहार बेटवा तोहे कूचे ना, ओकर जिम्मेदारी हम बिल्कुल न लेब। ऐसन हमार बेटवा बा। तो हम करवाए लेबै। अरे तू का करबो? जैसे हमरे बेटवा के मोहनी मंत्र कई के हमें आज कुछ आवत हऊ ने, ना तोहार हाथ गोड़ तोड़वाई धई दे, फिर बताओ। हाथ गोड़ तो तोड़ो, छुओ, बात क्यों करो? भैया। ऐसे नहीं कि नोच लेबै। तू जा, तू जा घरे। चल, पहले घरे में चल, चल घरे में, चल, चल घरे में चल, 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 आ। अरे, मैं नहीं तो ये चल, चल। भाग भैया, भाग, भाग। ले। तोर महतारी कैसन बा बेटवा? चाहत हम अकेले ही रही, लात मार के निकाल देस भैया। हे अम्मा। फिर का आ जाऊ? ऐसे उठाई बात कर अम्मा। कितना तो तू जा छुए के। हे अम्मा, इतना हो जात रहा था नोक झोंक, तनी से मान जा। का मान जाइए? का मान जाई बेटवा, देखा तो का दिन मान जा, अबे तक चाय नाहीं दी। चले जा, अपन दादी चाय बना के पिया दे। अरे हे बुढ़िया, ई का मोहनी मंत्र मारी है? जैसे करबे वैसे ही भरबे। तो सास की इज्जत करबे ना, लड़कन सब सिखाओ। हम तहार इज्जत करब, मान जा। तो डांस कई कई ना कर, उठा ना कर, करत ना है। कर। कान पकड़। हम ये देख कान ऐंठा था। अरे, कान की नहीं दे, माफ कर दे, ऐसा गलती पक्का न करब। ये अपने बेटवा से कहा था, और बेटवा कहे जाए घर तब जाब, नहीं ना जाब। ए, का? कौ दादी खेले घरे? न कहा। भैया तोहई गोर कह देब, कह दे। नहीं रहा दे। ई तो मानता हूँ ना आएगा। का करी? तो तोहरा जूता निकाल के हाथ गोड़ मालिश करी तब कहबा चला? साथे साथे झगड़ा कर। ना। माफी मांगा तबे चलब। ए अम्मा, माफ कर दे। माफ कर दी बेटवा। का दे, जैसन तोहार मर्जी। नहीं बेटवा, तू कहबा तबे करब नहीं। ए दाई, बेटवा माफ कर दे। माफ कर दे, लेकिन इनके ऊपर हमें भरोसा ना आवे। चला बेटवा, दोबारा गलती करी तब ये घर में लौट के नहीं आई। और हाँ अम्मा हो, तहार जुबनिया तनी लंबी होई के तनी छटवाई ले। बिसेड़ी बोला था। चला अम्मा। बिसेड़ी जिन बोलो ना, सही में चला जावे बे। कहाँ चला जाबा? कतौ भी चला जा। तोहरे बाप के कतौ लिखा जमीन बा का चला जाबा? चला हाँ, अम्मा। चला जा। चला बेटवा, एक दाई माफ कर दे, उठा। आज जाने बुढ़िया चालबाज होत ही। हमरे बेटवा के मती मार दे हैं। भैया गोड़वा ना काम करत, मारस त वही लतवा से टूट गया बाबा। ना, उठा, चली जा, चला जा, उठा। हाँ बेटवा। इतना बुढ़िया। देखा, बेटवा के उठाए उठ गया, एक तू हो। का दस जंगरा ही नहीं लगावत हो। कहाँ, कहाँ, कहीं तोड़ दे हम। ऐसे चढ़ाई बढ़ाई तुम्हें परेशान कर। अबे मनबू ना? ना। ना। पर पड़ गया बूढ़ा, मर गया तू कबो। अरे कौनो संकट आवत का दी मर गया तो तूने। कम से कम सीखे कलंक हट गया तू दिमाग के पर से, हमरे बेटा को मती मार दे हैं।